हमें तो मुरई के साग कहूँ देखाते नाहीं ना हमें। कहाँ बा रे मुरई के सगवा? अरे मटकी, कहाँ बा रे सगवा हमें? कहाँ बा? देखा हमें। अरे का वा जीजा, सगवा बा, वा जूसदार। जूसदार? जूसदार साग? का रे हे, ई साग आय रे? हाँ, हाँ, चुलबुला पापा, वो आय सगवा। का कहत ही, मुरैया ज्यादा पानी छोड़े रही ना, यही से जूसदार बनी गया। मटका, हमें चूतिया समझे, हाँ? मुरैया पानी छोड़े रही कि तू छोड़े हा मटका? पानी भर के लाइके हमें देहे हा हियाँ शिखरन घोर के। ई तो ट्रेलर रहा भैया, पूरा मजा तो भैया आगवा बा। लेकिन भैया वीडियो में आगे बढ़े से पहले जे नवा दर्शक हुआ भैया, तो हमरे चैनल का भैया सब्सक्राइब कर लिया जा। हाँ भैया, वीडियो नीचे देख लिया जा, ऐसे लाल लाल बटन होए, ओका दबाए के ऐसे करिया कर दिया जा, और ओकरी बाद में भैया ऐसे ऊपर वाली घंटियो दबाए दिया जा। घंटिया जरूर दबाया भैया, तने हम जब वीडियो न डाली तो आप सबके लगे मैसेज पहुंच जाए फट से। आज के वीडियो भैया बहुत मजेदार बा। हाँ, पूरा वीडियो देखा जाए भैया, मजा आई जाए। लोग माई, ए मटकी, अरे लाओ रे खनवा जल्दी परस के। मटकी, ए चुलबुला के माई, का करत हइस रे? अरे लाई गएन, लाई गएन, परसत हई, थोड़ी गाँव ठंडू कई रखा। तू का बैठ के ही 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 करती है? अरे जीजा बैठा रहा, 2 मिनट और शांति से बैठा रहा। खनवा कहूँ उड़ी थोरो जाए, लावत यहाँ दीदी परस के, काहे इतना उतलिया ना? अपना तो खाए बैठी होबू एक दाएं, तोहका का परी बा? यहाँ सबेरे सबही एक्को दाना गवा नाहीं ना पेटे में। ए सड़वाइन, जा तू तुहन खनवा परस लई तू, नाहीं तो मटकी खाना परसत परसत रात कई दे। अरे जीजा बैठा रहा 2 मिनट और, अरे परस के लौतिन होइए दीदी। वो तो देखते हैं कैसे परस के लावती है मटका। आधा घंटा से गए बा खाना लावे, अबे तक खनवा ही नहीं परस पाइन मटका। पता ना खाना परसती बा मटकी कि वही खनवा खाए लागी। आज भैया बड़े दिन बाद मुरई साग मिला रहा हो, तो हम कहन ले चली यार बनवाई और खाई बढ़िया मजे से। ये मटका बा भाई, इनके कुछ पता ही ना है ना, कहाँ घुसर गया इनका उन्हें दुनिया में। ए मटकी ले आ रे मुरैया के सगवा जल्दी। अरे सगवा में हमार जियरा लाग बा, लाओ रे जल्दी। भैया मुरई के साग हमें बहुत पसंद बा जान्या। हाँ यार, जब हमें मिल जाए खाली मुरई के साग और रोटी, अरे भाई हम कहत है 50 रोटी तो बिना गिने हम खा जाब। रे बड़े दिनों के बाद आज खाब मुरई के साग। अरे लाओ रे मटकी जल्दी, पेटवा मा लागी बा आग। मुरई के साग, मुरई के साग। ओके गूगल, बनवारी काका के कॉमेडी लगाओ। अरे सड़वाइन, का मिलत मोबाइल में चौबीसों घंटा वहीं चपकी रहा थी। मजा, मजा मिलत है जीजा, कॉमेडी देखत है नहीं। या मरा जात है भूख पियास के मारा, अरे देखा इनका कॉमेडी देखती है। कहत है सड़वाइन जाए के हमरी ताई खनवा पसवा के लाव जल्दी, नहीं तो हमरे रिस लागे ना तो हर मोबाइल अब छोड़ के पटका वहीं फूट फाटी जाए। अरे जात है, जात है जीजा। अरे मोरी मैया, इतना गुस्सा, ज्यादा भूख लागे बा का जीजा तोहे? कहत है अब ज्यादा हमसे सवाल जवाब किहू ना, हमार खोपड़ी खराब बा एकदम भूख पियास से। आई जब मूड खराब होए ना, अब तोहरे सबका ही गिरा गिरा मारब। ई ना देखब सड़वाइन हुआ कि हमार मेहरारू हुआ। अरे मोरी मैया, आगा नहीं साली टाली बनाए दे जीजा। दीदी ले जा जीजा खनवा दिया, बहुत तेज गुस्सा ना है। अरे ई का करती हो दीदी? जीजा के खनवा पानी काहे मिलावती है? अरे बहिनी चुप रहो, चुप रहो, बोल ना। अरे बहिनी मुरई साग बनाए रहे रे, आ कुल गली गवा। देखत है एकदम कमई बचा बा। अरे तो काहे पनिया मिलावती है? हम ना समझ पावत है खनवा में जीजा के। अरे बहिनी सगवा बहुत कम बा रे, बहुत मजेदार बना बा जानिस, हम चीखे ना भाई चार रोटी खाए के। हाँ दीदी, जैसे मेरा हमहू चीखे रहे तो बहुत मस्त हमहू लागत रहा पूरे। और भैया तो का जाने, एक दाई और खाबे हाँ दीदी। अरे बहिनी वही ताई तो जुगाड़ करत हई हम, अपने सबके जुगाड़ बनावत हई। देख हमें पानी मिलाई के तोरे जीजा के दे दिए, अब कह दिए कि मुरैया पानी छोड़े रही, सगवा जूसदार बन गया। बाकी वह देख, अपने सबकी ताई अलगे बगलिया में रख दे आई, अब्बे अपने सब खावा जाए। अरे वाह दीदी, तुम तो बहुत दिमागी हो। अरे तो बहिनी, मोटका नाम बा हमार मोटका, देही के साथे साथे हमार दिमागवा बहुत बड़ा बा। अच्छा दीदी, अब देर न करा जानियो, जीजा बहुत गुस्सा ना है, जाए के जल्दी खाना परस के दिया उनका। हाँ, हाँ बहिनी, बस थोड़ी पनिया और मिलाई दे, बस। या तो अब्बे दे दिए भी है खाइए। का बताई, सड़वाइनिया गए यहाँ वहीं घुसरी के पता नहीं का करती बा। मटकी, ए चुलबुला क माई, अरे खनवा परसत हा तोन्हन की कहूँ भाग गया? हाँ, ला ये, ला ये बस। कवन परसाई परसत है एन्हन कि भाई तो खाना ही ना परसी पाए। हमें तो कुछ झोल लागत बा, लागत है कुछ दाल में काला है। मुरैया के सगवा एन्हन कुल खाए तना लियती है वहीं बैठी बैठ। अरे निखरती है मटका की आई हम। हाँ, लिया, लाई गए, लाई गए, खाना लिया, लिया खा। अरे, इतना देर लागत रे खाना परसई में, 1 घंटा होई गया तनिका गए। अरे, वो थोड़ी के काम करे लागन, लाओ, लाओ, खनवा लाओ, खाई। कब से बैठ के मुरई के साग अगोरत हई। लाओ, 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 जल्दी खाई। हाँ, ले लिया। हाँ? खा, खा, वो टमाटर वमाटर काट दे ही, मिर्चा बा वही में। अरे टमाटर और मिर्चा तो ठीक है बा, लेकिन मुरैया के सगवा कहाँ बा रे हमा? का रे मटकी, मुरैया के सगवा का होई गे रे? अरे वह थरिया में बाटे सगवा। अरे कहाँ बा मटको हमा साग? साग देखात बा कहूँ? रे साग आ कि सुई आ, नाहीं देखात बा हमें। अरे बाय तो यहाँ थरिया में देखात नाहीं ना तुम्हें। अरे तो अंधी तो ना होई गे बा तुम्हें। हाँ मटका, हम आंधर होई गा है, हमें देखात नाहीं ना। मोतियाबिंद होई गा बा हमें। हाँ बा रे, साग कहाँ बा? हमा साग कहाँ बा? देखा हमें। अरे वाह बाबा, हम बतावा के बगलिया वा, सगवा देखात नाहीं ना तुम्हें। कहो यार, पूरे हमरे अखिया से कम देखाए लाग का? यार, हमरे अखिया में रतौंधी तो ना होई गे बा। लावा टार्च मंगवाई और टार्च मार के देखी, तब तो सार मुरई साग देखाए। अरे खा, का सोचत विचारत हा? खात हई मटका, अब्बे खात हई। पहले सगवा तो मिले। तरा कुल्ले मुरई के साग लाए रहन, अब बिना मुरई के साग के हम खाना खाब नाहीं हो, जाने रहू। अरे सड़वाइन, भाई टार्चिया ले आवा तो हो। टार्च? टार्च लेके का करबा? टार्च लेके देखब, कहाँ बा हमा मुरई साग। और जौ ना मिला मटकाओ, तोहार आज भद्दरे बा मटकाओ, जाने रहियो। लिया जीजा, लिया टार्चिया। हाँ, लावा तो, लावा तो हो सड़वाइन। अरे जीजा, टार्चिया से खनवा खाबा का? अरे तू लउबू, ज्यादा बतकही ना करा। हमा तो मुरई के साग कहूँ देखाते नाहीं ना हमें। कहाँ बा रे मुरई के सगवा? अरे मटकी, कहाँ बा रे सगवा हमा? कहाँ बा? देखा हमें। अरे का बा जीजा सगवा बा, वो जूसदार। जूसदार? जूसदार साग? का रे हे ई साग आए रे? हाँ, हाँ, चुलबुला पापा, वो आया सगवा। का कहत ही, मुरैया ज्यादा पानी छोड़े रही ना, यही से जूसदार बन गया। मटका हमें चूतिया समझे, हाँ? मुरैया पानी छोड़े रही कि तू छोड़े हा मटका? पानी भर के लायक हमें देहे हा हियाँ शिखरन घोर के। अरे नहीं, नहीं, चुलबुला पापा, हम पानी नहीं मिलाए सगवा में। हाँ, मटकाऊ तो देखाते बा हमें। एमा खाली पनिये पनिये देखात बा, साग के पता ही नहीं ना। अरे दीदी, यही मारा हम कहत रहन कि पनिया थोड़ी कम छोड़ा, कम छोड़ा, लेकिन तू मानी नहीं, पूरा मग्गा भर के पानी भर दिहो। अरे बहिनी, तू चुप रहो, चुप रहो। ये देखा, एक आ मटकी की तो पूरा पानी भर के लाई बा। अरे चुलबुला पापा, वो मुरैया सगवा में पानी छोड़े रहा, यही से जूसदार बन गए। ऐसा मटका सागे पानी मिला के लायक हमें देहे हैं। अरे नहीं चुलबुला पापा, पानी नहीं मिलाई। मटका है पानी मिला के खाना देबो। अरे राम हो, तो दीदी गई। दीदी, ये मटका। ये मटका। साग खा, साग खाई बैठी है, लायक हमें पानी दे है। ले लिया। जूसदार साग बनाए हम।